दिल लगना हो। का? ई हम कही थे ना कि अबकी खड़ंजो बजटिया आवई, हाँ, तो तोहरे कनवा में की लई दी। हाँ, देखो कनवा में की बाय ना। ना काने में पहिरे हो, ना निकुना में पहिरे हो। तब? बेइज्जती हुआ थे भाई कि प्रधान है, मेहरारू के कुछ झाला माला नहीं देवा सकत हो। तो बनोइबा ना तो कहिए से? बनवाए देब ना, तो वही तो सोचे थे, पास हुए वाला है, 2 किलोमीटर का है। हाँ। हाँ, तमाम पैसा है, वही में की देवाई दियो, का करें? तब का, तब एक ठो लई दियो। और बढ़िया से चमक के निकरो कि चार आदमी तुम्हें देखाएं। हाँ, तब तो पैसा वैसा रही तब तो। प्रधान, का हाल है? अरे, मुँह काहे चढ़ाए लाए भाई? अरे, तोहार मुँह ही है, मुँह है भाई। सारे इतना हरामी होते, मंगनी मोटरसाइकिल पाए जइहैं ना, तब जान पर उनके घर के है ही नहीं दुनिया में। मंगनी नहीं, खरीद के लायन है, समझेउ? खरीद के लाए हो? हाँ। और आयन है काम से। हाँ। कि रोज कुकरौन घर से तू कह के बुलाए लेत रहे हो बिगाड़ू का। हाँ। अब आज के बाद नाम न लिहो। नाम न लिहो? हाँ, कि ऐसी चले है, वैसी चले है हमसे। अरे यार, तब तू कामे आवत, तू ही का बलइबा और क्या का बलाई? कामे आवत रहन, तब आवत रहन। कितने के लिहो? अब हमें दूसर काम करे के है। कितने के लिहो? होका कुल का करबो, कितने के लिहो? हमें लागत है कहूँ। अब वही यार, परसों बात हुई, बतवात रही थी, प्रधान जी कुछ हुए तो दियो, कहाँ पैसा पाई हम नहीं जान पाई। पैसा कमाए कमाए धरे रहन, इकट्ठा किहन पैसा। हाँ। अब ले लिहन का 35,000 का, अब चलाइत है 2-4 महीना, ओकरे बाद नवा ले लेबे। ई तो बहुत गलत कहा, तो चलो ले लियो, लेकिन कमवा हमार नहीं सुनबो, ई तो नहीं ठीक परत है। बिल्कुल नहीं प्रधान, आज के बाद कहो ना हमें कोनो बात, नहीं तो बगत जाई हमार तोहार काम। जाओ, जाओ, तोहरे बिना हमार काम ना बगती। बस वही कहे। मोटरसाइकिल ले ली, मिर्ची लबर लबर करे। नहीं, घर ही आवर रहो, कहत रहो, "चल ऐसी चलो, ऐसी चल।" वही कहन पहले बताई दी। तो कह दिया रहन तो का? नहीं तो अब ना कहो ना। नहीं कहा भाई। हाँ। जाओ, निकलो। हरामी साले। कुकुर कहूँ के सारे आई जाते, पता नहीं कहाँ से। मोटरसाइकिल का ले ले मार कहिया बोलिया। अब पड़ोसी हुए ना, जानन ना, कुछ जब आगे बढ़ जाई है ना, तो मूड़े मुँह लगी। तब वो तो। हाँ, अब कुछ जुगाड़ करब हम। हाँ, करे पड़बे। यही में ना चली। जाओ तो, चाय बनाई लाओ। प्रधान भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, बैठो, बैठो। बड़ा मजबूर हम भैया। का भा तू का? ई बता दो, पूरा प्रधानी खत्म हो वाला है। हाँ। और आज तक हम कोनो काम दिहो ना है भैया, हम कितना बेरोजगार घूमी थे बताओ। अबहीं तक खेत बारी जोतत बोर रहे। हाँ। बप्पा वो ना दीन, हम बांट दीन अलग। हे प्रधान, हे सुनो, चहिया लाई? चाहवा रुक के बही लाओ प्रधानी। अच्छा। हाँ, जाओ, अंदर जाओ तू। अब खेतो बारी ना है भैया, बताओ का करी? खेत बारी ना है? हाँ। तो पट्टो नहीं करवाई सकी, जैसे पट्टा करवाई दी तो भाई पूरा पहले करवाई चुके हैं ना। तो यह काम है हमरे लगे। बताओ। अब करे कहो भाई तब ठीक है। करब का है ना भैया, अब काफी लड़के बच्चे हैं, कुछ तो करबे करब। जैसे हमें जानते हो कितना हम धाकड़ हैं, कि हमार कुछ उखाड़ उखाड़ नहीं पावत। पूरे इलाका में नाम चलत। तो हमरे लगे प्लान ई है कि जैसे तू चोरी करो। चोरी? हाँ, हम बताई वो हिसाब से चोरी करो, और आधा तू धरो, आधा हम धरी। और जब कहूँ पकड़ उकड़ जाबे या कुछ भी कब्बो भी मिस्टेक हो गए, तो हम तोहरे साथे खड़ा रहब। खड़ा रहो? हाँ। तब तो एग्री है ना? हाँ। और नहीं तो भैया बस खड़ा रहबे एकदम कि का बताई, क्यों कुछ कहले हैं जान पे है तो यार, तू लैले चोरा चोरा आओ और देखा तो घर बना, ये सब कैद कर दिया। एका गोडाउन बना दिया। हाँ, पिछवा भर दिया भाई। ओकरे बाद बेचा खावा जाई, आधा तू धरे, आधा हम धरब। सहमत हो? हाँ यार, कर ले। तब ठीक है, जाओ चोरी करो और ओकरे बाद लेके आओ, कुछ देखी हम कि जैसे तू सफल हुआ हो कि ना हुआ। तो कुछ आइडिया देबो, कैसे, कहाँ, का? कुछ भी चोराए। हाँ। छोट से छोट 500 रुपया के ऊपर चोरायो कोनो सामान, 500 के खाले ना बिकाए, ओकरे ऊपर चाहे तरह चोराए पाओ, ले आओ अपने हिसाब से। ठीक है, तब काल लेके आए। अब तू चाहे अब्बे ले आओ चोरा को, से हमसे ना ही मतलब। तब जाए, जाए लाके ही रहे। जाओ, जुगाड़ लगाओ, जाओ, जाओ। हे भगवान, पहला चोरी करे आए ना। क्यों ना है, पकड़ ना जाई। ये है तो साइकिल खड़ा, मोटरसाइकिल। क्यों भाई तो नहीं? ला पहले मोटरसाइकिल लेके चली। ये तो लॉक है यार। साइकिलिया लेके जौन पाओ वही लेके चलो। प्रधनवा कहबे की रहा कि जौन पाए जौन लेके चला है। 500 रुपये से थोड़ो ना कम बिकी। हाँ? प्रधानी, आज हमार हाथ गोड़ कुल सार दियो, बहुत पिरात है, कसम से बताइत है। का करत है दिना भर? रतिया के पी लिया। प्रधान, ले। का ले? यहाँ तो देखो। ले जा सारे घर मा, ओका खड़िया का। प्रधान, ई कुल का हुए? का हुए? अरे साइकिल हुए का, तोहरे नाई बिलगात साइकिल हुए? तो सब नया साइकिल लिया, तो तू ई पुरान साइकिल कहाँ से लाया हुआ है? तू ना जान पेबो यार, तू अपने काम से काम रखो बस। कोनवा खड़िया है? हाँ तो ठीक है, खड़िया है। अब जाइत है हम। हाँ? दूसर से का देख। जाओ तू और सुनो, और तनी में बड़ा चीज जैसे पाओ तो लाओ। हाँ, ऐसे बड़का है। ठीक है। तब यहो ठीक है, 2000, 1000, 1000 हो गए। ठीक है, जाओ। ठीक। प्रधान, ई कुल हम समझित ना है कुछ। तुम्हें समझे कौन पे चप्पल उस मारा? मेहरारू हो, मेहरारू घर रहे हो। मुँह बनाए। चल गोड़ सार। अरे प्रधान, यहाँ का करत हो तू? अरे भाई, ये पनिया चेक कर रहे हैं, जांच वाले बे रहे ना। तोहरे घरा गए रहे हैं? हाँ। हाँ। घरा का करे गए रहा? तोहरे मौजा मा गोबरा के साइकिल चोरी होइ गए है। साइकिल? हाँ। तब जाओ हेरो साहेब, हम साइकिल के कुछ थोड़ी जिम्मेदारी लिहा। नहीं, तोहरे मौजा मा भाई, तो हमका पता कइ ली तोहसे। वो तो चलो ठीक है, हो पता करो। हाँ। लेकिन ये सब काम तोहरे सबका है, हेरो जाओ। और चोरी हमरे मौजा मा ना होए भाई, हमरो तो बेइज्जती हुआ था। हाँ, वो तो सही बात तो है। जाओ साहेब ना, ओका पकड़ो, जोन पकड़ो, ओका सारे मारो पटक के। हम देख ली तनी भर, आवत है जांच वाली। हाँ, देख लो। एक आके एक ठो कमला दे दो तो। कौने गाँव रहत हो? ई गाँव रहत हो तो बस? हाँ, यही। एक ठो गाभिन भैंस सुधियान ही। बस यही अगवा घरा है। अगवा घरा है? हाँ। अरे भैया, कमला। आए थे देखे, तो पैसा देत है। चाबियो छोड़ गए, इससे बढ़िया मौका तो नाहीं मिली। हे काकी, यही गड़िया खड़ा रहा, के ले गए? पता नहीं भैया के ले गए। हाँ? पता नहीं के ले गए, हम का जाने। मने यही तू रही, देखियो ना के ले गए? हम का जाने के ले गए। बड़ा लोभ होइ गया यार, कौन ले गए गड़िया हमार ससुर, नाहीं जान मिला हो। का बताई हाल? बिगाड़ू काका, गड़िया चिरौजिया सार कहाँ लिया जात है हो? का बताई हाल यार, बड़ी टेंशन है मोटरसाइकिल लेके हम्मे। काका, कहाँ जात हो? जात रहन, मोटरसाइकिल हमार कौनो सार उठाए ले गए। अरे अब्बे है चिरौजिया सार लेके गवा है तार गड़िया। चिरौजिया? अब्बे है ऐसे लेके गवा है। तै देखे है? हाँ, अब्बे देखे ना, ऐसे मुँह लेके मा गवा। मूत मारब बेटी के, पटक के मारब सार छोड़े का। ना, छोड़े ना, जाओ। पता नहीं साला आज तक कोनो कुछ लेके आवा ना, वह साइकिल लेके आए रहा बस। प्रधान? इतने कब खरीदिस रे? खरीदन ना आए है। हाँ, अंदर ले जा, अंदर ले जा, ले जा, ले जा, ले जा, ले जा। तू डरबो? बैठो। कहो प्रधान, ई कुल का हुअत बाटे? कबो साइकिल, कबो मोटरसाइकिल। तुमसे का मतलब, एक चक्कर कह दिया तब का चिल्लात हो फालतू? अरे काहे नहीं, मतलब घर ही तू अपने काम से काम रखो, खाना बनाओ, हमें खाओ पियो, हमार गोड़ मोड़ रपोटाओ, बस, इससे ज्यादा कुछ मतलब ना रखो। प्रधान, वह दे गाड़ी अंदर में खड़ी आ गया ना। अच्छा। अब हम जाए थे घरे खाना खाए। खाए के आओ। हाँ। और चलो का कहूँ कौनो कबाड़ में बेच दिया जाए। हाँ। हाँ, जाओ। जाए थे। जाओ। तो ये बेचे खातिर मंगावत हो? हाँ भाई, धंधा किहन पुरान साइकिल या मोटरसाइकिल के यार, तू नहीं समझ पावत हूँ। चपर चपर काटे रहत हूँ। पूछबो ना करी, पूछब। भुजाइटा का, जाओ घर में तू। हे, खाना वाना निकाले रहो, आए गया ना हम। हथवा गोड़ा धोए के आई था। आज तो भैया बड़ा हाथ मारे ना, कस के कमाई भाई, गरीबता ऐसा कर तो दूर हो जाए। कहो चिरौजी, ये बताओ सार कि हमार मोटरसाइकिल काहे उठा ल्या होटल हम कहाँ मोटरसाइकिल चोराए हैं? कहाँ चुराओ है? तो चोर लागी थे। पक्का पता लाग है हमें, बिल्कुल हमें दुख धाय को बातिक ना है। और इज्जत से हमार गड़िया बताए जो है कहाँ। हम भैया मोटरसाइकिल नाहीं चोराए हैं। हम ई जुल्फिया उखाड़ लिया, कसम से बताई था, 1 मिनट नाहीं लागी। अरे छोड़बो यार। मने सारे तन पेट का कोनो मेरे मोटरसाइकिल है ना, बहुत सार तू चुरा लायो। मने हमरे घर तू आ गया, सीना जोरी करत हो, हम चोराए ना, तू चोर लागी थे। चोर लागत हो? छोड़ यार पहले, छोड़। हमें कंफर्म पता लाग है चिरौजी, तब हम आए हैं तोरे लगे। इज्जत से मार दे दे, अब्बे पटक दे तो यार, जाबो। चोरी वोरी नाहीं करी थे भैया, गरीब मनई है तो चोरी करी थे। जवन बताई से बुला के लाई। जाओ, जका बुलाओ, को बुला लो। दे दो मोटरसाइकिल साले, अब्बे पड़ जाई, फूट जाई तोहार भूना। नाहीं चोराए ना यार। दे लाई से सारे। कही था नाहीं चोराए। दे लाई से। दे गाड़ी सारे, कहाँ है बताओ? कहाँ गाड़ी धरे यार? नहीं देबे सारे। मारो वारो ना। नहीं देबे। हरामी साले, दे मोटरसाइकिल, बताओ कहाँ है रे? यार हम नाहीं चोराए। करे कहे तो चोरी करत थे सारे, मोटर हिम्मत आई के। गरीब मनई नाहीं ख्याल करत हो सार। यार हम को बहुत बड़ा अमीर हन। हम यह चोरी चकारी अब तो बताए चिरौजी ना, आप कसम से बताए दे, बस सोटा उठाए के तोहार काट डाला बबे नहीं हवा तू है आप। एक बात जाने रहो। नाहीं चोराए है बाबू। रुका रहो तू सारे, हमें नाहीं का बोलबो, सोटा उठावे के पड़ी तू है। बताओ सारे कहाँ है, बताओ। बताइबे कि नाहीं बताइबे, बताओ। बताई थे। हाँ। प्रधान कहिना कि चोराई ली हो। प्रधान कहिना? हाँ। कौन प्रधान? अरे अपने यहाँ के प्रधान। बिलान दसवा? हाँ। तब वो कह दिया सार, तो तू कोस कूद पर वो हरामी साले प्रधानवा कहे। नाहीं रहा खाए कहिया। चल सारे, तै का पुलिस बुलाई थे, चल। आओ बताई। रहा दो बाबू। रहा दिया? रहा दो भैया, गोड़ा पकड़ ली बाबू। भाई, बड़ी फट दे। नाहीं करब भैया चोरी वोरी, रहा दो भैया। अब करो चाहे ना करो, हमार की हो, तुम्हें पुलिस के सामने बयान दिए के पड़ी, बस आओ। रहा दो भैया। ऐसे आओ। नहीं, पेल दे भाई, तो नहीं मर जाबो साले। का भाई हो बिगाड़ू? का भाई? हाँ। मने जौन करमवा किहा हो, तू नाहीं जानत हो का भाई, ऐसे चोरी करावत हो? मेहरारू मारा है, बैठ। का प्रधान, काहे ये सब चिल्लात हैं इतना? अरे वो कौनो इनके मैटर चलत है। मैटर नाहीं चलत है, हमार मोटरसाइकिलिया चोरवाए कहाँ धरे हो, का बताओ? अरे हम कहाँ चोरवाए यार, का हम चिंता ना है क्या हुआ यार? ये नहीं कहे ना तब हम चोराए। कबौली से। का हे बिगाड़ू, का कहे भाई? मोटरसाइकिल हमार चोराए गवा हो, इतना जौन लेके आए ना तोहरे घरा। अच्छा हे भाई, जौन कहा चुप रहा, फालतू बात करत। कहाँ है प्रधान? मोटरसाइकिल और साइकिल धरा बा घरा में। धरा है? कहाँ, कहाँ धरा? बस, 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 बस। चिल्ला। भाग यहाँ से, जा, जा घर में भाग। हेलो, नमस्कार साहब। तनी बिलान दास प्रधान के चलाओ तो जल्दी। तू नाहीं चोराओ, ठीक है। जब तू हम जनता ही ना साले, तब तू का करे हमरे घरा चला? तो चोरा से पहले तू ही तो कह रहा है, कब का तो अमीर हो जाबो। ये नहीं कहीं ना बिगाड़ो भैया। चप्पल से मारा, बेका बताई दी। हमार कुल मिला के मोटरसाइकिल आई, जैसे हमार दे दियो, वो आई गए साहिबो। नमस्कार साहब। अभी नहीं फैसला करी हैं। साहब नमस्ते, आओ बैठो। वैसे बैठे चोरवा सारे, वैसे बैठ। ये बताओ, पता नहीं कहाँ कुल झगड़ा करे रही, कौनो एकर कुछ चोराए लिहिस, हमरे घर आए परपंच करे है। सुन लियो साहब, प्रधान का ना सुनो, हमार सुनो। हाँ, बताओ। हमार मोटरसाइकिल चोरी होइ गए है और इन्हीं चिरौजी चोराए लेके आए हैं और हमें एक लड़का कंफर्म बताइस ही कि उन्हीं ले गए हैं। अब ये कबूली नहीं कि प्रधान के कहे हम चोरायन है। अरे और हमार गाड़ी दवा दियो प्रधान, वो साहब, बस और कुछ नहीं। ले जाओ का मारो पीटो, दवाई दियो का, हम का जानी भाई। नहीं साहब, ये नहीं कहना तब हम चोराए हैं। और मैं तो तू जहर खाई लो। हाँ? उनके कहे तू गाड़ी चोराई को? हेलो, डंडिया ले लो, डंडिया ले लो, मारो सारे। खाए का ना यार। देखो साहब ना हमरे लाग जाए। आधा ले लिया, आधा। डंडा ना मारो, सारे के बन गए। गाड़ी चोराई बे। मारो सारे का, मारो, चोर है साले। हमरे मौजम चोरी करवाई, मारो सारे। हाँ? पतवा मारो सारे, पतवा में ही। हाँ। तब बताई। ना गाड़ी। ये नहीं साहब, तू कहूँ रखे, रखे है प्रधान। अरे विश्वास मानो, हम ना चोरी करवाए ने भाई। गाड़ी कहाँ बताइए कि ना बताइए? यही घर में करवावत है। निकाल गाड़ी, निकाल। चलिए। घर में ऐसे हल जाबो। घर में? डकैती में लगाए के भाई। ए प्रधान, तू ही हो मैन मुद्दा। गाड़ी निकाल। कान खोल सुन लियो। गाड़ी निकाल। ना, घर में ना जाओ भाई, यही बातचीत करो ना। प्रधान अब ठीक ना होई, तोहरे लेकर बताए दी थे। होश में रहो। नहीं, प्रधान। जाबे सारे, लइबे गड़िया, ना लेबे रे। निकाल, गाड़ी निकाल। गाड़ी निकाल। अरे, वो बताए थे दोनों जन का। ला निकाल के बाहर ला। उठो, कुछ बातचीत करो हमसे ना। तू जाओ बिगाड़ू ये। काहे जाई? मामला हमार हुआ, हम चला जाई। ये का भगवती तो कुछ बतवाई तब तुमसे। का बतवा? कुछ ऐसे पर्सनल हमार तहर बात रहा। तो जा होते भर बतवाई ली हम। साहब, हमार गाड़ी मिल जाए। अरे, तोहार गाड़ी मिल जाए, जब हम कह दिन मिल जाए, और चोर का और प्रधान का दोनों जन का सजा होई चाहिए। सजा होई। हाँ, नहीं, हम आगे बढ़ जाबे। एक बात सुन लो कान खोल के। हाँ। जाओ, मैं बतवा ली तो बताइए। वाह, देखो निकरा गड़िया, वाह। ये सारे हमरे घर में कत्ते लायक खड़िया दी रे। प्रधान, तू ही तो कहा कि खड़ा में खड़ा करा करो। यही सब अत्याचार कटवा असल में खुला रहा था भैया, तलवा लायक। ऐसे कर, ऐसे कर यार। यार कर। ऐसे आप और का चुराए हैं? अब और का, ये चुप्पे से लायक धइ दी सो यार, तो हम नहीं जानी। अब ये तो साइकिलिया खड़ा है साहब। केकर साइकिल हो रे? हमार हो साइकिलिया। तोहार साइकिलिया हुआ? साइकिलिया हमरे हो साहब। ऐसे पूछो साहब, ऐसे कहाँ लाई रे वो साइकिलिया? तू गोबरा के रहा चोराए ना। गोबरा के रहा चोराया रहा साहब, तो यही कुल बतावे रहा। चूतिया साले। साहब, हम चली था, हमें बला बैठो प्रधान, ऐसे बैठो। साले। बता है सारे, बताओ। ये वो मत बनाओ, नहीं तो बस साइकिल साइकिल हो लाओ, साइकिल हो लाओ। साइकिल निकाल, साइकिल निकाल के लाओ। चलो भैया, चलो अब थाने तब तुम्हें बताई कि का करे। कुछ लई दई लियो हमसे। कुछ नहीं, ई नहीं हो सकत है। वैसे साहब आज पूछे तो उसे तो कहा तो ना है, हमरे मुंह से कुछ ना है। बेइज्जत करवाए दी सार हमें यार। एक बात और है साहब, यही गाड़ी कम से कम 3 साल से ऐसे खड़ी ही, इहो हम जान चोरी एक हुए। ए नाई चोरी खोए का, ये तो चुरावा है। ना, ये काम नाई चोरा रहा। के चुरावा है? हमें अरे नाई साहब, पता। पहले ओकर मुंह देखो, गाड़ी चुराई पाई? हमसे वही साहब, जब साइकिल और गाड़ी, मोटरसाइकिल चुरा ली तो नहीं, गड़िया कहाँ से लाए तुम? गड़िया बहुत पहले से हमरे है यार। पहले से तो कोई कागज पत्तर है? है। कहाँ है? वो रखा है दूसर के। कहाँ रखा है, दिखाओ। ओकर बाद में दिखाई दे जब साहब। साहब, कागज देखो वो गड़ियों के। कागज नहीं ले चली था मैं। हाँ। वही वसूला। बिल्कुल ठीक है। साहब, गरीब। साहब नहीं लतवे मारो बब्बे। हरामी साले नहीं के तुमसे जब वो बात बताए ना पहले तो काहे? अरे चोर साला हमरे गाँव में खोए हरामी साला। अरे। हमरे गाँव में खोए। हमरे गाँव में खोए। हाँ। साहब, इन्हें ले जाओ, हम आई से जाओ। नहीं, नहीं, चलाओ इसी। का भाई साहब, पौरा गाड़ियों घुस गए? ए, तू थाने पाओ। बिल्कुल, हाँ। बिल्कुल थाना पे चलित है। बैठ रे। बैठ, पाओ, बैठ। अरे, हमार प्रधान रोज ही बगलिया बैठत रही, आज लइके चला गइन कुल। दहिजरा कुत बिगड़ुआ एकर खटिया निकरे, एक ठो का बाइक का चोराई ली, ओकर मार के थाना पुलिस कई दीस। चला गए प्रधान हमार राड़ी कई के।